एतना देर से हम खेते में बाटी, लेकिन झिनकुआ के बप्पा देखाए नाई परिन कि पानी वानी लइके लिहे चली। एतना घामे में हम खेते में मरित हई अकेले। अब पानी वानी लइ आई तनी भर। आए वन्हे घुमही से नाई छुट्टी मिली तो कहाँ से अइहैं? इनके घरे, वनके घरे, दीदी बहिनी घरे छुट्टिए नाई मिली तो कहाँ से जाके देखिहैं कि मोटकनी कहाँ मरत बा? अब एतना गटई सुखात बाटे, अब केसे कही, दूर दूर तक केहू बिलगाते नाई बाटे कि हाँ केहू से हम संदेशा भेजवाई दियई। अब बताओ, कलुओ नाई बिलगाए परत बा हइयन की वैसे खूब टहराला, आज नाई बिलगाए परत है, गटई एकदम सुखान जात बाटे। हाँ, नाई तो मोबाइलियो नाई लाए बाटे कि फोन कई दियई। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। अब यहाँ से कहाँ जाएं हम, तेरी बाहों में मर जाएं हम। अरे हमार मैया, कलुआ आई है, आई गे दादा, अब वही से कही दीत बाटी पनिया लिहे आई। ए कलुआ, कलुआ! आय, ई तो बड़की अम्मा बोलावत बाटी। देखी का बोलावत है, ये जुनिया खेतवा में का करत बाटी। अरे बड़की अम्मा, तू ये घड़ी दुपहरिया में खेतवा में का करत बाटी, आय? सुबेरे में से तो खेतवे में लगी बाटी कल्लू। आओ, जा देख तो, जा देख, झिनकुआ के बप्पा कहाँ बाटिन, अब भेज दे पानी लइके तो, ना तो तहूँ जा लइया बाबू, जा लइया तो। अब हम तो नाई जाए पाई बड़की अम्मा, आए बाटी कामे से तो हम तो नाई जाबे। हाँ, लेकिन तो जाती नाई, अब इतना दोपहर होई गया, तब जाओ तू और घरे आराम करो, संझा के आयु, लेकिन हम भाई अभी घरे नाई जाबे। हमार अम्मा हेरत ही हम्मा मारे खत्ती, ओकर पैसा 50 रुपया चुराई ली, तो अबहिन तो हम जाब नाई। तो तुहे जाए को तो तू चली जाओ। दहिजरू पूत नहीं के, तो तू का करे आयो है? हम तो कहेन जाई कलुआ तनी भर पानी वानी लई आई, तो ये दहिजरू पूत नहीं के हरदम चोरिए करत रहा ले। आ जाओ, अब्बे आई अगर दखिनैया तो बताई दे कि यहीं बाटे कलुआ। जाओ तू जाओ। हाँ, बड़ा तू दहिजरू पूत, तुम्हें भगवती माई लूट के लइके जाए। इतना तेज हमार गटई सुखात बा, और पियास लाग बा इतना तेज से। ई नाई की जाई बड़की अम्मा खत्ती पानी लई आई, नाई उ नाई बिलगाई। और ये फुलगिया ना पीछे एकदम बौरान रही हैं। दहिजरू पूत नहीं के, जाओ तू भागी जाओ अब। अब बड़की अम्मा तू चाहे जवन कहो, हम तो नाई जाब, चाहे गरियाओ, चाहे ही मारो, लेकिन हम जाब नाई अबहिन। हाँ, नाई तो अब तू मरबू तो धीरे धीरे मरबू, हमार अम्मा मारी तो बड़ा तेज तेज मारी, लथियर लथियर। आज वैसे हम 50 रुपया चुराई, हम औरे मार खाब। जाओ तू। चलो बड़की अम्मा, हम जाइत बाटी आपन काम करे। दहिजरू पूत नहीं के आए रहे आपन मुँह देखावे हमें। हैं, हम तो कहेन जाई कलुआ एक घूँट पानी लई आई, तो आए रहे आपन मुँह देखावे। अब जाई हमही पी के और संझा ले आई बब। हाँ, इतना दुपहरिया में अब हम नहीं करवे पाई, अकेले ही मरो कि नहीं आई के करवाई ले एको काम। और अन्ने खाली घर दुआरिया देख मन कराला, कि नहीं आई थोड़ा काम वाम करवाई ले। अरे आओ दखिनाई बगियवा में कि चला चला जाए, हरेन से बड़ा लंबा हो जाए, आओ ऐसे घूम चला जाए। चलो अच्छा ऐसे चल चलो। हाँ, घूमत घूमत आज तू बड़ा घुमाई, ऐसे घूमत घूमत गोड़ पिराए लाग, ऐसे शॉर्टकट मार के चलो घरे भाग चला जाए। आहि रे मोरी मैया दखिनाही, हई ते काव देख लिहन हम। अरे बाप, अरे बाप, अरे दखिनाही जल्दी आओ। अरे ललका जीजी, ऐसन काव देख लिहू कि फटाका ऐस मुँह बाई दिहू तू, आय? काव देख लिहू ऐसन? अरे तू अइबू अब्बा, तू बेहोशे होई जाबू, आओ तो यहरियन जल्दी आओ। अरे सही कहियो ललका जीजी, अरे बाप, अरे दादा, यतना आम, जैसे काव अमवे के गुच्छवे जस लटकत बा लैनियन से। अई केकर खेत, अउ केकर ई बगियावा हुए भला, ई केकर अमवा पेड़वा हुए जानत हियो ललका जीजी? अरे कलुआ हम्मे एक दिना बतावत रहा कि बड़की जीजी के इही बगिया में दुई पियड़ बाटे, हम्मे लागत है इहे पेड़वा हुए का, इहे तो लागत बा। ये दखिनाही सुनेन है ना, बड़की जीजी गए बाटी खेते, चल एक एक झोप्पा तूर तूर निकल लिया जाए। अब बनावा जाई अमझोर्रा और खावा जाई अमझोर्रा रोटी। का कहत है, चल अबहिन हइयो नहीं, चुप्पे से चल तूर के भाग लिया जाए। लेकिन ललका जीजी, अब्बे कौनो ओर से ना बड़की जीजी के पता चला तो हमरे लोग के करमवा तो जौन बनइहैं बनइबे करिहैं, उठा के पटकिहैं ना, वही लागे हमरे लोग के ना अमझोर्रा अमझोर्रा रह जाई, हड्डिया हड्डिया एक ठो तूर दीहैं। और तुहैं लिए को तो लियो, हम तो नाई लियबे, हम्मे नाई गारी सहे खे। जाओ दखिनाहा, तुहूँ बाटी एकदम में से। अब कहाँ यह बड़की जीजी आई जइहाँ, अभी खेते में बाटी। अब माना खेते में से अगर अइबो करिहैं तो जइहैं सीधा घरे की बगियावा में अइहैं। हाँ, तू ना झूठो में यहाँ डेराव वराव। और चलो चुपाई मार के चुप्पे से लई लियावा जाए। और कौन सा बड़की जीजी पता चली है। चलो ठीक बाटे, लेकिन जल्दी से तूरी के अब भाग लिया, ना तो अगर केहू देखिस ना और गलतिये से अगर बड़की जिज्जी काने में भनक पड़ी गए तो वही लागे हमरे लोग के इज्जत पानी कुल उतारी दीहैं और मरिहैं तवन मरबे करिहैं। अच्छा, तो तोहरे लोग के ई हुअत बाटे नहीं, तोहरे लोग के लागत है कि बड़की जिज्जी वैसे चली गई हैं। यही बढ़िया करिस कलुआ कि पनिया नहीं आने गए, नहीं तो हम ई कुल तो देखी नहीं पाइब कि हमरही सहेली लोग हमरही आई के लूटत बाटी। बताई थे भतार काटो लोग के बताई थे। तो लाग बा पियास, ऊपर से गुस्सा लागत बाटे, और ऊपर से ई देखिए ना, और हमार चार पसेरी खून जरी जात बाटे। इनके लोग के इतना नहीं डर लागला कि बड़की जिज्जी के आई के आम चोरावत ही। रुका बताइत बाटी, रुका रहो तोहरे लोग। अरे दखिनाही, एक्को तूर पायू कि नाई? अब भागो ललका जिज्जी, यहाँ पकड़ी नहीं पाई थी, तू तूरे कहत बाटिउ। अरे कहो तो हम तुरवाई दी, तुरवाई दी हम। आई, ई के हुए? ई के तुरवावे आए बा? लागत है हमार मदद करे आए बा। हाँ, हाँ, आओ, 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 तुरवाई दियो, लेकिन ध्यान रहे बड़की जिज्जी ना पता चले। आओ, तुरवाई दियो, आओ। हाँ, हाँ, काहे नहीं, काहे नहीं, तनी भर मुड़ के देखो तो किए हुए ही हम। ए, किए हुए बहिनी, देखी तो बाटी। आय हमार मैया, बड़की जिज्जी, तू कैसे आई गयू? दखिनाही, ये दखिनाही, भाग जल्दी, भाग, भाग रे दखिनाही। अब का होई गे तुहे ललका जिज्जी, अब का होई गे? अब हम तूरे लागेन, जब हमार टूटे लाग अमवा, तब तू रोकत बाटिउ, आय? तोहरे जलन हुआ था का कि तोहरे नाई टूटा तो हमार टूटत बाटे? नाही, तोहरे लोग तूरो, तूरो तोहरे लोग और तूरो, अब्बे हम तोहरे लोग का हड्डी तूरित बाटी। भतार काटो लोग, तोहरे लोग आयो हमार आम चोरावे, तनी भर पलट पलट देख लिया दूनो जनी, देख लिया दूनो जनी, भतार काटो लोग, अपना तो कौनो चीज देखाइबो नहीं, आय? जवन चीज होई आज चोरावे लगी है बड़की जिज्जी के। तोहरे लोग के आज हम बताइत बाटी, आज उठाए उठाए पटकब ना तो हड्डियाँ टूटी, तब केहू तोहरे लोग ना आम नाई तूरे अइबू। अरे ललका जिज्जी, ई बड़की जिज्जी आई गई तो तू बताए नाई पाए रही, वैसे भाग लिए हम। हम तो निकल ली था पीछे पीछे, तू मार खाओ यही बहिनी, हम जाइत बाटी। रुका रुका, हम मार खा तो तुम्हें छोड़ दिया अब का, तुहूँ के लइके ही दी, तब समझ लियो। जौन ढाका से मुँह बाई ना का बंद कइला तो माछी घुसाई जाई भतार काटो लोग। अरे बड़की जिज्जी, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, बड़की जिज्जी, छोड़ दे, हड्डियाँ टूट जाए, बड़की जिज्जी, छोड़ दे, बड़की जिज्जी। अरे बापा रे दादा, ई टूटी गा करिहइयाँ, टूटी गा। अरे दादा, जाओ ललका जिज्जी, तोहरे नाते कुल हुआ था, कहे रहन ना तूरो, ना तूरो कहे रहन, तोहरे ही नाते कुल हुआ था बाटे। समझ में आ है, समझ में आ है, अब चोरी करे फलकाऊ वाला, बहुत तोहरे लोग हमरे खेतन चोरी करे ले ना, बहुत। कब्बो कुछ चोरइबू, कब्बो धनिया, कब्बो बैगन, कब्बो कुछ, कब्बो कुछ। अब की तोहरे लोग के समझ में आई जाई कि आम चोराए के नतीजा का भा है। भतार काटो लोग, जब देखो तब चोरी करे आई जाई है, जब देखो तब चोरी करे आई है। अब चोरी करो, अब जाओ, आलू आम तूरे ना, अब तोहरे लोग के हड्डी टूटा है। अब जाओ तोहरे लोग कर प्लास्टर कराओ, जाओ। भतार काटो लोग, आपन आपन नाई देखी है, आई जाई है चोरी करे। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, आज तो हथवा गोड़वा टूटी गे दादा, टूटी गे हथवा गोड़वा। अबहीं परी बाटी, परी बाटी, अबहीं अब जाए नहीं पावत, भाग जाओ यहाँ से, हमार और ना दिमकवा खराब करो, नहीं तो अब्बे ही ले लतवन मुकवन, ले लतवन मुकवन हम मारी दिया, बताई दी थे, दोनों मिली हमरे अखिया समनस भागी जाओ। वैसे जतने हमरे पियसिया लाग बाटे, और उतने तोहरे लोग जीव आजीज करे बाटी ना, हमार रउआ रउआ जराओ ना, भागी जाओ यहाँ से। एकदम दिमाग खराब करे रहत ही। देखो तो भैया बाबू लोग, यहाँ खेते में जरो मरो, और यहाँ आओ तो यहाँ से जरो मरो। हाँ, दिमाग खराब रहाला।